गाना दूसर सर्च करी यूट्यूब पे, नीक नीक बढ़िया सुनी। मोटकाऊ, अरे तुम्हरे नींद नहीं आवत, कहू के तो उतय होई। अतनी रात कहिया यूट्यूब चला रही हो, और चुपचाप सोई जाओ, लागी हमरे नींद। और तुम्हरे गौने के चक्कर में हमार नींद गए भड़की, नहीं हमहू भड़की जाबे तो ठौबा डंडा बहिन। अरे तो दादा, तुम्हरे नींद नहीं आवत तो हम का करी? हम गनैया न गाई, वैसे के मुंह कई के सो जाओ, तुमसे को कहत कि ना सोओ? ए नहीं तो, अब तो हम यूट्यूब चला रहेन, गाना सुनी रहेन, फिर फेसबुक चलउबे, वही में बतलाबे अपनी बहिनी उनसे, फिर व्हाट्सएप चलउबे, चीटिंग चीटिंग करबे, वही के बाद ही हम सोउबे। रातिन में तो हमका मौका मिलत है, दिन भर तो हम गोबरे करकट में यहाँ परी रहित। मोटकना, सरगय जाओ तुम, गौनई गावक होय तो धीरे धीरे गाओ, हम वैसी चुप्पे सोए जाई। ए नहीं तब। बड़ी जल्दी सोई गवा झिनकुआ का बप्पा। चला हम गाना सुनी तो का करे। गाना सर्च करी यूट्यूब पे यहाँ बढ़िया बढ़िया वाले। गाना है ना कजरे की ढाल। ना कजरे की ढाल, ना मोतियों की हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदरी हो तुम तो, कितनी सुंदरी हो। फिर भी कितनी सुंदरी हो तुम तो, कितनी सुंदरी हो। मन में प्यार भरा और तन में प्यार भरा, जीवन में प्यार भरा, कि तुम तो मेरे प्रियवर हो, तुम ही तो मेरे प्रियवर हो। कि तुम तो मेरे प्रियवर हो, तुम ही तो मेरे प्रियवर हो। यो मोटकनी न सोई कहो, अ न सोवे दई कहो कहीं, अ न खुदे सोई। एके रात भर भजन ही नहीं आवा करती। अब बतलाए लई अपनी दीदी, चीटिंग चीटिंग कर लई। दीदी कैसी हो? हाँ, हम ठीक हवन। हाँ, आज कंडा पाथेन रहय, नाही माठा नहीं बनायन। मोटकाऊ, चुप्पे सो जाओ, अत्ती रात कहिया बतलाओ ना। व्हाट्सअप व्हाट्सअप बतलाए रही। अरे दिन में बतला लियो, फोन करके बतला लियो, मैसेज मैसेज में बतला रही हो अतनी राती कहिया। या तुम्हारी दीदी वही तन की है, तुमहिनो वही तन की, दोनों की दोनों बैलानी हो। अइये तो हम बार बार कही तो तुमसे, तुम सो जाओ, तुम काहे जागत हो? तुमका कही तो का कि हम जागो? मोटकाऊ, खोपड़ी पे यहाँ बकर बकर लगायो, नींद आई हमरे। एक बात बताई झिनकू के बप्पा, दिन भर काम करी दे और जाई तो थाकी, आ हमका टियाम नहीं मिलत कहू से बतलाए का। यतनी देर हमका टियाम मिलत, आ उंगरी चुप्पे अपन वैसी कर लियो, नहीं मड़ोरी उड़ोरी के धर दिया बे अंगुरी, हाँ। निकरबे ना अपना 2.5 किलो का हाथ, तो तमारे हाथ हमरे हाथ के आगे यक्को न रह जाई। का जनी कौन खतरनाक मेहरिया हमरे किस्मत में लिखी रही है। नींद आवे लागी, सो जाई थोड़ा। अरे या भैया बाबू, अरे का बताई, का बताई यह मेहरिया से। अब गाना बंद करिस तब खर्राटा तनी तेज तेज। रात भर नींद ना आई यह के मारिया मटकी के। कस के नीचे अंदर रजाई के कस के कान वाना बंद कर लई, चुप्पे सोए जाई। अरे झिनकुआ का बप्पा, अरे झिनकुआ का बप्पा, अरे उठ, उठ, उठ। अरे कहाँ घुसी गवा नीचे? ए झिनकुआ का बप्पा, ए भाई नौटंकी ना करो, उठ जाओ। अरे उठ जाओ, देखो चोर आ गए, चोर। अरे उठ जाओ। ए झिनकुआ का बप्पा, भाई नाटक ना करो, उठ जाओ, उठ जाओ। देखो बाहर चोर आए, कहूँ अपन भैंसी वैंसी ना चुराए लिहे जात हुए। अब हम ना उठबा मोटकाऊ, हमका जानी तुम नौटंकी करतू। चली भैया, लागत हमार भैंसी वैंसी तो नहीं खोले ली जात, मारी बाहर से आवाज आ रही, चोर, चोर, चोर। ये तो सुनते नहीं झिनकुआ का बप्पा, हम इनका जाए परी उठी के। अरे छोटकी, अरे छोटकी, अरे घर से निकरिया, घर से। अरे चोर आए गाँव में, चोर। अरे छोटकी, अरे छोटकी, अरे गाँव में चोर आए, चोर। अरे पूरे गाँव में यहाँ हो हल्ला, इनके ससुरिन का सुनाई नहीं पड़ता है। खबर बड़ गई जीजी? अरे छोटकी मंझली, अरे पूरे गाँव में, पूरे गाँव में यहाँ चिल्लाहटी मची, चोर आए चोर। अरे भैंसीवन कहिया सुनाई परत, भैंसीवा, भैंसीवा खोले लिहे जाती कहू की। अरे मोरी मैया, हमका बच्चा का सुनाई नहीं परा कहूँ। अरे मोरी मैया, आ जीजी, तुम्हार भैंसीवा कहूँ ना खोली ले जाए। अरे हाँ जीजी, वह 50,000 वाली। हाँ? अरे मोटकी, अरे कहाँ चोर आए? चोर कहाँ आए मोटकी? अरे आई अम्मा, तुम कहाँ ठंडी में भागत चली आवे? अरे हुआँ लेटा तू, तुम रजाई वजाई में यहाँ घुसी के, हम पंचे देखी चोर वार कहाँ आए। अरे नाही मोटकी, अरे हमें बिस्तरा तक का आवाजें बहुत तेज तेज सुनाई पड़ रही, चोर आए चोर भैंसीवा। चलो मोटकी देखी चले, आपन भैंस तो नाय खोले लिहे जात है। अरे अम्मा, तुम लेटो जा, तुम का हियाँ चली आए, पहुड़ो जाए। हैं, नहीं तो ठंडी में यहाँ उठी के। अरे हुआँ लठियाओ हो, बहन लठियाओ, चोरन के बीच में कहीं तुम्हारे ने एक आधी लाठी पड़ जाए तो हम घुस मुड़े आई जाई हो। ये घुघुटाही, ज्यादा बात बतकही मत कर, अब यहाँ से निकल ले चुप्पे, लाठी डंडा लेके, चलो सब जने। अबे तनी नहीं बुढ़ानिन, तउन हुआँ चोरन का ना भगा पउबे। चलो बूढ़ा चलो, पा जइहो प्रसाद तो समझ में आ जाई। ये का तो ऐसन दिमाग खराब है, ए नहीं तो ठंडी भर नींद नहीं आवत, आ कौनी तना नींद आई रजइवा गरमानी, ते चोरन का आफत, चोरन का। अरे हाँ जीजी, चोरौना मौके का फायदा उठावत ही। सोचत होइहैं कि ये ठंडी में यहाँ को निकरी, सब रजाई बिस्तर में यहाँ घुस जाते, कहाँ निकरत ही सब। अब पहले नींद में यहाँ चोरी कर लई जात ही। अरे भद्दा नींद पड़ जात मनइन के 11-12 बजे को सोवत है। अब जहाँ 12 बज गए, जहाँ मनई भद्दा नींद गरमा जात है, रजाई में सो जात ही। चलो चोरन कहिया भगवती माई लूटे, चलो इनका भद्दरा उतारी। अरे का भैंसीवा खोले लिया जाते? अरे पकड़ो, पकड़ो, पकड़ो! अरे एक भैंसी नहीं, 10-10 भैंसी, 10-10 भैंसी! बाप रे बाप, 10-10 भैंसी! कहीं की, कहीं की यही बच्ची चली, चली देखी चले, नहीं तो सब सत्यानाश कर डरी हैं। अरे मटका हो रे, लाठी डंडा लै लियो, ऐसा छूछे हाथ चले जा रही है सब जनी। छोटका तई चैलवा लाया, तई चैलवा, जौन काल चिरवाए गए, इनका चैलवन से झुआरा जाई आज। तुम यहीं रुको, अबहिन ला रही, यहीं ठे खड़ी रहो। चलो जीजी, ले आन चैला, चलो इनका आज भद्दरा उतारा जाए, भद्दरा। अरे कहू हमहूँ पे एक आधा चैला दे दियो। अरे आ तुम बुढ़ंचा चुप्पे बैठा, चैला लिया है बड़ी, अपने आप का तो संभाल नहीं पाती, चैला लइके चली है। चला, चला हो, खेद ले चलो, खेद ले चलो जल्दी, जल्दी। मारो जीजी, मार, मार, हमला करो इनके ऊपर सारन के, मार, मार, सबकी भैंसिया मोहल्लन की पूरे गाँव के खोले लिहे जात है। ए, जय माँ भवानी। अरे भागा रे, जाना कौनो आ गवा, भागा रे, भागा रे। हाँ, मार, मार छोटकी मंझली, मार। अरे बड़ी देर से रोके इनका दून्हन का, नहीं पूरे गौवा के भैंसी लई जात है दून्हा के दून्हा हो। अब हमहू दे जय माता दी।